बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। जब तक बेटा दूध पिए, तब तक बेटा तेरा है। जब तक बेटा दूध पिए, तब तक बेटा तेरा है। जब तक बेटा दूध पिए, तब तक बेटा तेरा है। हाँ, जब तेरा बेटा कॉफी पिए, तब तेरा बेटा मेरा है। जब तेरा बेटा कॉफी पिए, तब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। जब तक बेटा स्कूल जाए, तब तक बेटा तेरा है। जब तक बेटा स्कूल जाए, तब तक बेटा तेरा है। जब तेरा बेटा ऑफिस जाए, तब तेरा बेटा मेरा है। जब तेरा बेटा ऑफिस जाए, तब तेरा बेटा मेरा है। जब तेरा बेटा ऑफिस जाए, तब तेरा बेटा मेरा है। जब तेरा बेटा ऑफिस जाए, तब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। जब तक बेटा मम्मी बोले, तब तक बेटा तेरा है। जब तक बेटा मम्मी बोले, तब तक बेटा तेरा है। जब तेरा बेटा डार्लिंग बोले, तब तेरा बेटा मेरा है। जब तेरा बेटा डार्लिंग बोले, तब तेरा बेटा मेरा है। जब तेरा बेटा डार्लिंग बोले, तब तेरा बेटा मेरा है। जब तेरा बेटा डार्लिंग बोले, तब तेरा बेटा मेरा है। तो दर्शक लोग, वीडियो कॉल पे हम सबके गाना तो सुना दिहनी। देख ला जा, ई हई हमार दोनों देवरनिया। बनवारी बेटा। हाँ अम्मा, आवत हई। ए सब लोग, ई देखिए, ई झिनकुआ का बापा हुआ, हमके बहुत मानत है, हमरी खातिर बहुत मोहात है। अरे मोटकी, ई का करत ही रे? हम वीडियो बनावत ही झिनकुआ का बापा, वीडियो। तू हमें फिर मोटकी कहा, भुला गयो? अरे हाँ, हम तो भुला गए रहो। अब फिर मोटकी ना कहे की है। झिनकुआ का अम्मा, हमके माफ कर दियो। अब धीरे धीरे कहाँ जात हुआ? जात ही अपनी अम्मा के पासे। अम्मा कब से बोलावत है, तोहके ना सुनात ह? सुबह का उतना कपड़ा धो के रख ले ही, ओके धूप में फैला के तो जा अपने माई ओई के लगे। अच्छा ठीक है झिनकुआ का अम्मा, ठीक है। अरे बनवरिया, हम कई बार बोलाई आ तू कहा भी कि हम आवत हई, लेकिन हमरी पास आवे नाही। आवते रहली अम्मा, ई झिनकुआ का अम्मा कहलस ये कि कपड़वा कुल फैला के त जा, त ई कपड़वा फैला के हम आवते रहनी ह। अच्छा, त मेहरारू जौन कहे उ तुरंत करे, आ माई चार पांच बार बोलावे, ओकर कौनो मतलब नाही। हाँ, त हमार वीडियो देखे वाले अच्छे अच्छे लोग, ई देखा हमार बुढ़िया जो बिलाई जैसा मुंह बनाई रही हमार बुढ़िया, एकदम हमारे ऊपर चिल्लात रहत हई। मोटको गदहियो, तोहार माई बिलाई जैसन होइहाँ, तोहार मौसी बिलाई जैसन होइहाँ, तोहार बुआ बिलाई जैसन होइहाँ। मैं बिलाई जैसन कहत ही हथियो। सब लोग देख लेवे, सब लोग देख लेवे, कितना भड़कत ही बुढ़िया। यही खातिर हम सब लोग के दर्शन करा देनी है अपने बूढ़ा के। हाँ, हम झूठ नहीं बोलती। के देखावत हूँ मोटकनो हथियो, के के? अम्मा, ए अम्मा। तोहे का भइल, अइला हा बड़ा अम्मा अम्मा करे, अम्मा के त एगो कमो ना करे के बा। तो सब कोई देख लेवे, देख लेवे, बूढ़ा अपने बेटउओ के डांटत हई, बेटउओ के ऊपर भड़कत हई। अरे अम्मा, हम ऊ कहत हई कि झिनकुआ के अम्मा के मोटकी मोटकी ना कहा करो, चाहे आपन पतोहिया कहल करा, चाहे दुल्हन कहल करा अम्मा। झिनकुआ के अम्मा के जितने खुश रखे के ना, उतने हमहन खातिर अच्छा होई। देखा दोस्तों, देखा, अभी हमार घर दुआर नहीं बना है। हौ जो छोटका वाला है ना, ओमे भूसा रखा है, भूसा। हम तोरे मेहररुआ के ऊपर गुस्सा ना करब, पर हम जवन कहब उ त करही के पड़ी। हमार मोटका दुलहिन, मोटका दुलहिन हो। हाँ अम्मा, का कहत हऊ? अरे मोटका दुलहिन, जा तनी कुछ पकौड़ी पकौड़ा बना के लियावा त। कोई देख लेवे, हमार बूढ़ा ना पकौड़ी और पकौड़ा खाए के लल्लाइल हई, तो जाथी अब रसोइया में पकौड़ा पकौड़ी बनावे। कोनो हथियो नहीं त हम पकौड़ी पकौड़ा खातिर लल्लाइल बानी। चला ठीक बा, बनवरिया कहले कि मोटका पे गुस्सा ना करियो, तो गुस्सा ना करत हई। झिनकुआ के अम्मा, तू न जा रसोइया में, हम जात ही अबे अम्मा खातिर पकौड़ी पकौड़ा बना के लेके आवत हई। अरे बनवरिया, एकदम पगलाए गए हुए, पगलाए। जौन काम मोटका के करे के चाही, उ तू करत हुआ। अरे अम्मा, देखतू नाही उ वीडियो बनावत है, तो ओके वीडियो बनाए दा, अबे हम पकौड़ी पकौड़ा ले आवत है बना के। अरे, ई का हो गल हमार बनवारी बेटवा के? ई मोटकी कहीं जादू टोना त कर देहलस ना न? तो हम जितनी काम कही, उतने काम ई बनवारी बेटवा करे। मोटकी के ते कुछ ना समझे, कुछ एकहो काम ना करत रहे, लेकिन ई कुल तो उल्टा पुल्टा होत बा। हाँ, तो सब कोई देख लेवे, झिनकुआ का बप्पा हमके कितना मानत है, हमके बहुत मानत है। हमके ई कुल देख के बर्दाश्त ना कइल जात है, हमके लगत है यहाँ से जाई के पड़ी। अल्लाह अम्मा, बहुत टेस्टी, एकदम बढ़िया स्वादिष्ट बना के लाइल हई। प्लेट झिनकुआ के अम्मा के बना के लेके आइल हई। बहुत ठीक किया बेटवा, बहुत ठीक किया, बहुत बढ़िया किया बेटवा। हाँ अम्मा, हम बढ़िया तो करबे करी ना। अम्मा कहत ही कि समवा में का खइबू, मोटका खातिर तो हम पनीर क सब्जी, पूड़ी, कचौड़ी, खीर बनाइब। तब तू एकदम बौरा गया है, बौराए, जोरक गुलाम बन गया है ई। है कि हमके पकौड़ा पकौड़ी, ले जा अपनी नानी के खियावा। अच्छा ठीक है अम्मा, ठीक है, तो झिनकुआ के अम्मा के एक प्लेट पकौड़िया दे देत हई। झिनकुआ के अम्मा, एकदम गर्मा गर्म टेस्टी पकौड़ा पकौड़ी खा ले। Thank you झिनकुआ के बप्पा, thank you, हमरे खातिर कितना मोहात है। जेके जेके पकौड़ी खाए के हुए, उ सब लोग आ जाए, बहुत स्वादिष्ट पकौड़ी है, बहुत टेस्टी।